कारण के तू है बहिनी के चीज बेच लेहा, ओकर नेवते भेजे रहे, और तू बेच के का करे पैसवा? पैसवा खाइए। सारे नहीं के। भाग जा, भाग जा, हमें आँखी सामने से, हियाँ से। रह जा सारे। मौका बा। अजय निठल्ला पड़ा, हाँ? गंजी में पेड़ी छापे के बा। असु पहुड़ा, हाँ, घरे जाए के। जे दिन जिया रही, सारे गंजी, गंजी छींच देत ही, खाई ले। आ तुहूँ खा जा, तो हम मेहररुआ खाई ले। नाहीं भूखी रही, वह गंजी हेरी है। कहे बाबू गंजी अबकी ना लगाया। गंजी की याद आज हमेशा। अब बिटिया के हियाँ घुंघरी पहुँचा हुआ, ओकर नहीं याद बा सारन कहाँ। चढ़ा ले जाई, वही बताई उनका ससुर का ये। उनका त्योहार नहीं पता बा, बहनी बिटिया हियाँ जाए के बा, घुंघरी त्योहार लेके। अबकी बड़ी बड़ी धंसू बता देत ही। गाँव में मौका कमा जात ही। अबकी बढ़िया बढ़िया परू। बड़ा घाम होइ गा है। अब चली घरे। अरे उनका घोड़े सार को भेजी, जाए बिटिया के हियाँ लेके हमारे घुंघरी और ऊपर चढ़ाओ बोस्टे में। बतावा ले, बाबू कहेन जा घुंघरू पहुँचवा द्या। एक जनी हमरे यहाँ और हलबुलान यहाँ पहले से कि हमका नैहरे पहुँचावा। आ कहत रही 10 तोला क हार बनवा द्या, पैसा एक्को ना है। अब बाबू के पेंशनी नहीं आवत है। अब एक काम करी, ऑनलाइन मंगवा दी, हाथों में उनके आइन जाए, देख लिए, फिर लौटा दी। ये सबसे बढ़िया रहे, सही है। ये मोबाइलो में लाओ, बुक कर दी। बुक हो गया है, अब कौनो दिक्कत ना है। अरे हे! का बा बाबू? का करत है हियाँ? कुछ करत ना ही, मोबाइल में देखत ही है, का करत है? दिन में सारे है मोबाइल देखबे? हाँ? कौन कमवा है? कमवा? कमवा पूछत यहाँ का कमवा बा? तोका सारे कहे रहे कि ओकर बिट्टी खिना जा, घुंघरी पहुँचा जाओ। तो काहे मारत है? तो कब जाबे, बीत जाए तो, भियान है। तोहिन चला जा लइके। करे हे, हमरा, तोको सारे पैदा करे हे, हमका टहरे बरे, हम जाए घुंघरी पहुँचावे। जा ना जा, छठे पे बहनी हिया। अच्छा छोड़ा, हमार कनवा पिरात है। अरे मार लप्पड़ अंग डहका। जा सीधे घुंघरी बांध ले और ले ले गेहूं चाउर। और पैसा मन मीटर लेके साड़ी उड़ी चला जाए। लावा पैसवा दे और गाड़ी एक बुक कर दे। अरे हे, ई बताओ। साइकिल से तनी दूर जाब, गोड़ पिरा लागे हमार। सारा रह के हमसे पूरा संगम डाल जात रहे पैदल रे। तू जात यहीं 2 किलोमीटर लगे घोड़ा तोका बुक करी हम। तो तू सब महुआ जोन्हरी बजड़ी खात रहे, हम सब गोहूँ अब खात है, हमें बड़ी दवाई पड़त है, हमें ताकत ना रह गया है। वहाँ जौन लप्पड़ मारब ना, मुँह फेटकुर आई है हरामखोर। चल फिर साइकिल उठा लग जा। ठीक बा कि नहीं? ठीक है, जात है। अच्छा, अब पैसा नहीं, अब पैसा का मार करे रे? हैं? पैसवा देबे तबे खड़ा खरीदब मिठाइया। तो को सारे सब दिन का हम पैसा देबे? हैं, ई बताओ, ससुरारी जा पैसा नहीं मांगते, तो हमें बिटिया खरीदे तो पैसा मांगते है रे? चला ठीक। जनता कमाते रे। हम कमाई थे तो खर्चा हो गया था। हाँ, हाँ, ससुरारी मुड़ा उठा पे ससुरारी के पीछे। बहनी के जात बार पैसा उसी मांग दिया है। अरे, हट। उल्टा सीधा जिन बोला बाबू, जात है। जा सीधे उठा, निकल ले, जा। जात है। आजकल लौंडे सारे सब बर्बाद हो गया है। करे निकरे। ए, सारे होइ गया मेहरा। वही मेहरारू लगे पूछत होई जाई कि ना जाई। होइ गया है डीएम घरे के। अरे निकल जाओ, नहीं देख रहा सारे खोरपोवा। का करत रहे रे भाई? का करत रहे टंडे? कपड़ा पहिरे का बान्हत छानत रहे कि नाय? बान्हत छानत रहे, तुम्हार मेहरारू घरे पूछे के जाए कि ना जाए? बाबू, तू छठिया जिन लाओ, पैसो दे। हे, हे, हम नहीं पैसा मांगे थी। का पैसा का होगा? अच्छा, चला, ठीक है, ला दो अब। चला। पैसा के नाम लेबे, सारे जबान काट लेबे, जान ला। हरामखोर। उठा, उठा, चल साइकिल पे, चल। पकड़ा। जब चली आवो ना, मैं पकड़ पाई हम। छिदवावा गरु है, हम लइ जाए ना पाउब अकेले। ई बताओ। हाँ। सबकी घर है ससुरारी तय, हाँ। गेहूं बोझ अकेले उठा के बाहर ट्रैक्टर पे। इतना ना उठा पारो अकेले। चला, तोसे बहस करे बेकार है। हाँ, जा बेइज्जती होत बा। और का? मार, मार, सारे। रह जा। खींचा केरियलवा। खुरपिया धई दे के रहा लागे भाई। हाँ, हाँ, गंजी के पेड़ी चढ़ावत रहे, सारे। गंजी के पेड़ी चढ़ावत है। गंजी एको ना परत लगौबे हर साल। हाँ, हाँ। एका खींचा पहले। बिना लगाए तो हम मेहर भूखी रहिन खाथिन। एक साल नहीं लगाए, पूरा टांडो का दिन नजरे ताई गंजी ना लागत। लावा दे पैसवा। हम पैसा मांगे ते। सीधे निकल जा और जाके चौराहा पे ले मिठाई बढ़िया, ठीक बा? चलो, ठीक। एक ही साड़ी। जा, पहुँचा के आए। कली हम गंजी पे चढ़ावत है पे। जा। जा, संभल के जाए। और सीधे वहीं जाए, ठीक बा? हरदम बरबरात रही। अरे, देखा भाई। कहा तई भाई? हाँ। एक चीज पूछी, बताउबे? अरे पूछा भाई, भाई ठोकिन दे रहा तू हमका। अरे यार। अरे तो ब्रेक बनवा ला यार, ना ब्रेक किया था मैं। कहा तई? हाँ। इनका तो बढ़िया नहीं है दुकान। दुकान? बनी दुकान ना, बनिया घर बाटे। अरे वो है माल। का कर बनिया? ये बेचे के है। ये बतावा, बराती जात है? जात है ना? हाँ। ठेका हेरा तक मिल जात है। अरे हेरे के पड़ा तबे मिल। मिल जात है, हेरे ना पड़ता है। कबो बराती आवे, अनजाने एरिया में बराती आवे, ठेका पहुँच जात है। सोचा माने हमारी बात का। हे भाई, हमका मसला जिन बतावा, हमका ये बतावा कहाँ है दुकनिया बा? वही तरह ये हेर ले रहा है, बट फिर भी ठीक है, बता तो बता दे हम। हाँ। आगे ऐसे अगवा जाया, हाँ। ऐसे दहिने मुड़ ले है, ठीक बा? घर बा ओके, कच्चा घर बा, ज्यादा भब्बड़ नहीं बड़ा, गरीब इंसान बाटे। जा। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद का? बतावा था। जा, मैं ठोके रहा, हाँ, गोटो डोके रहा भाई। जय बटखरा महाराज। महाराज, आज लागत बोहनी नाय भा बाटे, पेटवा पर लात मार देबे का? अरे रे, कौन है बे सारे? अरे यार, हाँ भाई, कहत ही? हाँ। एक ही आदमी होत बाटे, बड़ा गर्जुआन बा, उन्हें अपने खीना लागत बा। हाँ। जानता है? और जितना गेहूं कितने में बाटे, मतलब अनाज, गेहूं चाउर कितने में बाटे? 23 रुपये किलो है। पागल हा, 17-18 में लेहा, बाकी 2 रुपये हिसाब से हमका दे देहा। ओकरे पास कम से कम 50 किलो अनाज बाटे, 50 दूनी 100। 100। जान ले, 2 रुपये हमका दे देहा, बाकी जौन तो बचत बाटे, ओकर तू धइ लेहा, ठीक बा? अच्छा, ई बताओ। हाँ। तब कल यह क्या बता, खाली देखे बारे जौन देखी साले नहीं, हमसे रास्ता पूछी सी, अपने की ना बाटे, वो आवत बा, ठीक बा? औते होए, हम ना दौड़, जान दौड़ के बाटे, ठीक बा? जो के उतने करे बस खाली। ऐसा रास्ता ओका बताया है। हाँ। इतना बतावे ज्यादा ना दे पैसा, 50 तो आए रहे बस। अरे बढ़ा दे, देखा, तो हम हम जौन कह दीन ना, 50 मिले बस तू। अच्छा, ठीक बा, ठीक बा, 50 दे हमका, हैं? चल रही है, औते होए भैया, देख, डील के ले, ले। अरे हाँ यार, चली बटखरा महाराज ने पूज ली। हे बटखरा महाराज, आज तो लागत आ ठिकाई से अच्छा ग्राहक आवत बा। जय हो बटखरा महाराज की। यार, उ लौंडवा बताए रहा, इहे घर आ कच्चवा। यार, हमरे बाबू पैसा ना देहे हैं। चलत ही हम बेच लेब भाई, और वैसे चला जाब, कह देब आ रहे घूमे टहरे। कहो सेठा, सेठ। के है सेठ सेठ चिल्लाता? बोनी बट्टा ऐसे ना बा, चला आवा ऐसे। अरे काहे गरमात हा यार सेठ भैया, तोहार गाहक है, आवत है लेके। सेठ उतरवावा का। अरे यार भैया, ग्राहक के लिए हम बैठे बाटे। का हो सेठ? हाँ बताओ। अच्छा ये बताओ का भाव लेबे? भैया देखा, मार्केट में 17 रुपये किलो चलता है। चुप रहा यार सेठ, 17 रुपया में 22-23 रुपया में गोहूँ आए, तू चूतिया बनवा लूटे बैठा है। ऐसा करा, तू पहले माल दिखावा। अब माल का देखे का है? माल सही है, फ्रेश है एकदम। अरे पहले देखब तब ना। देखब, देखब, चूतिया वाला काम ना करे सेठ। देख ले खोल के। अरे यार, लेक बा, पैसा देक बा, तो देखे ना मनई। ऐसे लूट ले वही यहाँ। देख लिया। देखा। अरे सूंघता का, गंधाता का? पाइवा जो रहत न गंधात रहत है, देखा त पाई वही नहीं बा ज्यादा। ऐसा है, ग्राहक होते हैं भगवान, हमें गुंजाइश कह के 18 रुपये ले बस। तू सेठ हमार गोहूँ ले हो न पउबे, बान्हा भा हम आपन लइके जात ही, समझा? अरे का मर्दे तू यार, समझत नहीं यार बात का। का समझी, तू ऐसे दमवे लगावत हा, 22-23 रुपया में गोहूँ है तो तू 22 मत ले सकत है। पहली बात देख ले कितना घुनान बा, बहुत गुंजाइश कह के तो 1 रुपया ज्यादा लेत ही। और जानता है, और 20 किलोमीटर के रेंज में हमारे एक नामियर बनिया है, और कतनो बनिया है ना है। यानी कि 18 के ऊपर तोहार हिम्मत ना है? नहीं भैया। अच्छा ठीक है, चला ले ले, लेकिन सुना, 50 किलो है। अरे यार, हमें कैसे यहाँ हथवा से तौल दे, बता दे कितना बाटा है, रुका तो। ज्यादा ज्यादा 47 किलो है। पैसा दी गिन के? अरे यार सेठ, इतना घाटा लाग जाए भैया, 50 किलो है। तू बात नहीं समझता है। तू अब की अउबे ना, अब की तो है अच्छे रेट में लाई लेब, ठीक है? लेकिन तनी बढ़िया गेहूं ले आया। चला लावा दे, चली। रुको यार, पहले कलम ये कैलकुलेट, आज मोबाइल ही ना ले। 45, 45, हाँ, 1200, हाँ, ले। चला ठीक है से। हमार बोरी ओरी धरे रहा, हम अउबे ऐसे लौट के ले लेबे आए। ठीक है, ठीक है, मिल जाए भैया। अच्छा मुर्गा आज मिला है, आज बढ़िया हलाल करे। 50 किलो रहा नहीं, एक बता दिए 47 किलो। लेकिन यार भाई, हुआ कमीशन हो यार, ओका देख होए, जब हम पैसो ना बा। चला, ओका समझे बाद में। जय हो बटखरा महाराज की। आज एकदम सुलझा हमार, एकदम आज हमार घर परिवार एकदम खाए के आज मजबूत हुई गए। जय हो बटखरा महाराज की। आज एकदम गवा हमका देखे हो का जाते रहा तो। ए सारे, तू ताड़े रहे का? और तुम खड़ा रहे साले हम। जाने सारे तू दोगलाई करबे, पता रहा नहीं। ला, ला, दे, दे, दे। 50 दे। अरे यार। अरे, ना करा दिया। जान दही, वो चालाक बना तू। साला हमका लखत रहन, काफी देर से लागत है। कब बेचे, कब हटे दुकान पहले हम रहा। उली। ई का बा? तो यार भैया का बताई, जानता है, सब हो दे दीन यार। शाम का यहाँ तोका दे दे 30 रुपये में, हाँ? अब ये लंठाई वाली बात हमका अच्छा ना लगता है। तोहा कौन मेहनतिया लाग बा जौन पैसा मांगता है? मेहनत है, बताए तो भाई, आराम से गोड़ धरते रहता, जय हो बड़खेड़ा महाराज की, खुरपी मिलते ना तोका। बता, बता तू कानून हमका। शांति से 40 रुपया मा दे दे, और ठीक बा, शाम के उबे तोर लगे हम। हमार कौन काम आटे? चाहे जौन तोहार काम होए, हमारे वजह से तू आज कमान बाटे, ठीक बा? फालतू बकताई ना कर हमसे, हमका 40 रुपया संझा के और दे दे बस खाली, इतनी ईमानदारी बाटे, जाते ही। इतने समझे रहे हैं। वो तो संझा बताऊँ, क्या टेंशन लेता है? 30 से ज्यादा ना देब। रखवा तो भूल जाए, अभी कोनो ग्राहक पाई जावे तू, जान ले। अरे ग्राहक चल के आई हैं हो। चल घंटा चल के ये भी ना बताए ना, ये केहू, जो तू घर बा ना, कुछ ना पावे, जान ले। हाँ। अरे, एक से एक। चला बाबू, हमरे पैसा ना देहन, मिल गया है पैसा। चली आराम से बिट्टी खिए, कह दे बाहर है घूमे, जब बाबू पूछिहैं ना, जानी न पइहैं ओए। अब पाए है पैसा, चली मौज करी। का जानी केहू है कि नहीं, चली देखी तो। चाउमीनिया लेहे चली। कुर्सी उर्सी धरी है, यहीं बैठी। अरे केहू है? हाँ? और भैया? और बिट्टी, का हाल चाल है? ठीक है, आप बतावा कस? अरे यहीं यार है, हम कहे चली घूम आई, देखी आई। अच्छा। हाल चाल लेत आई। तो और सब कहाँ गए? सब खेते गा, और सब घरे भले हैं? हाँ, हाँ, सब भले हैं। है ना, ले, चाउमीन लाए है, खावे लू, फिर जाई हम। जा, नाहीं तो रहा। नाहीं रहब ना, अब जाबे। और अबे बड़ा काम है। अच्छा। जानती है? अच्छा, धान उन लग गा? हाँ, हाँ, सब लग गा। चला, ठीक है। ठीक है, चली फिर, हाँ? ठीक है, ठीक। ठीक। देखी भैया, हमरे चाउमीन लाए हैं का? हाँ, लाए तो हम। लाओ, खाई ली। एक बना है, बढ़िया है। हम जाते हैं, धई देते, बाद में तनिक खावे। मइके आई जाए बाबू हरे तो कहिहैं कि मकाबा घरे जाए कहाँ? जिंदगी कमा के पैसा हमहिन दे देना। जात यहाँ बहिनियारे पैसा हमहिन दे इनका। भले बस छिनार पेंशन हमार बंद होई के। जब देखा तो बाबू पैसा दे, जब देखा बाबू पैसा दे। ससुरारी जाए वाले साहब पैसा नहीं मांगत। कसौ कब से निकरा हन, काने बिट्टी के यहाँ पहुँचे कि नहीं अबे। का रे? हाँ बाबू। भाई, जल्दी लौट आए रे। का करी, हुआँ बैठ के केहू रहबे ना भवा, बिट्टी न अकेलिन रहबे भाई। अच्छा। हाँ। हाँ, सब बढ़िया धान वान लगावे। हाँ, केहू रहा ना। पहुँचा दे सब? हाँ, हाँ, पहुँचा दे। का का लेके रहे बेटवा? मिठाई लेके रहे, साड़ी लेके रहे। अच्छा। हाँ। साड़िया करे रहे? अरे, ज्यादा ना रहे, तब 600 रुपये के रहे। बस, बस, बहुत बाप का घर दुआर नहीं है। मिठाइया? मिठाइया 300 का। बस, बस। माँ समझिए रही कि ना? ना, केहू ना रहा। अच्छा। उधर ही वो धान वान लगा बा। हाँ। बिट्टी भले बा? हाँ, एकदम भले है। तबियत पानी ठीक बा? एकदम, एकदम। ननकउआ का? एकदम सब सही है। अच्छा। हाँ। चल ठीक है, खा रही। हाँ। जा एक लोटा पानी लेके आओ अंदर से। पन्ना लेके आओ बे रे। मेहरारू लोगन चला गए का रे? बाबू हरदम उल्टे सीधा बोलत है, ला पिया। पिया तई जा रे, 10 मिनट होइगा अंदर गए, कहाँ जा रहे रे? पियास लाग बा ससुर, अगते माँ मेहरारू लोगन जा रहे हैं। पकड़, बिट्टी हमार फोन कर दिबा। हाँ बिटिया। और बाबू, का हाल चाल है? ठीक है, ठीक है, एकदम मौज में ही। आपन सुनावा, का हाल चाल बा? सब ठीक है। अच्छा। हाँ। ननको भले बा? हाँ, भले है। उनको भैया आए रहे हैं ना। हाँ, हाँ, भेजे रहे, भेजे रहे। हाँ, चाउमीन वाउमीन लेके आए रहे हैं। चाउमीन लेके? हाँ। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, लड़किन चाउमीन ठीक है, तुम बहुत पसंद है। कहा रही? हाँ। घुंघुरिया उंघुरिया लेके रहा कि ना? नहीं बाबू, घुंघुरी से कुछ ना ला रहे, सिर्फ वो चाउमीन लेके आ रहे हैं, बस। का बिटिया मजाक करती है भाई, मजाक करे मूड में ना, हम कहा रही घुंघरी भेजे है, हम कहे कि साड़ी ले जा, मिठाई 1 किलो ले जाया जाता घुंघरी लेके। ना बाबू, ये सब ना लेके आए, ना तो साड़ी लेके आ रहे, ना तो मिठाई, ये सब तो ना लेके आ रहे हैं। अच्छा? हाँ। ए, ए, घोड़ा सार, ए! सुन दाव का गाड़ी बा बिट्टी? का कहत यहाँ? ओटो गाड़ी यहाँ ना घुंघरी लेके आ रहे हैं, ना साड़ी लेके आ रहे हैं, ना मिठाई लेके आ रहे हैं, चाउमीन लेके आ रहे हैं अकेले। पैसो देहा हा? मांगत रहे तो? घोड़े सार पैसो ना दे तो तू ना कमाता है? तो का यहाँ घुघुरियो दे रहे हो, काहे के रे? 50 किलो चौरा। हाँ? चौरा का करा घोड़े सार? जान दिया बिटिया? हाँ, हाँ, बाबू। 50 किलो इनका चाउर भेजे रहे कि ले जा घुंघरी। हाँ। अरे सारू, का करे रे? का करे? बेच लीन और का करी? सुन दिया बिट्टी? पैसा ना देत रहा, का करी? ये घोड़े सार बेच ले। रखा, रखा, फोन बताओ, रखा। ठीक है बाबू, ठीक। अरे, तो सारे बेच रहे, ना राम पैसा हमसे काहे होते, हमरा काहे कमात आट वाला के पैसा होए। काहे है तो काहे ना दे? सारे न के, तू है बहनी के चीज बेच ले है, ओकर नेवते भेजे रहे, और तू बेच के का करे पैसवा? पैसवा खाइए। सारे न के, भाग जा, भाग जा, मैं आके सामने से, ये है। रह जा सारे, सारे हम बोलाए के बन गया ना। सब बेच रहे, बेटा गल्ला बा घरे के। ठेहुना खाया सारे। का ससुर का हम भेजे रहे बहनी, बहनी खिया घुंघरी, तो एक ससुर के नाती सब ले गया, बनिया खिया बेच रहन। सारे। दादी सारे बनिया बोला, पूरा गल्ला बेचवा नहीं, घरे के बताया। जाना चक्कर में हटू। जात ही हम।